कॉलेज आईआईटी श्री राजहंस जूनियर हाई स्कूल। जी। तो इनके भैया के स्कूल में हम वादा कर रहे हैं कि साइकिल देवे बांटे खातिर। तो भैया के शाम के पास कॉल करें, कहें भैया आवत ही, हम कहें हम रह ना पाउब, हम आपको पैसा दे देई, हम लखनऊ जावे भैया। जी, बात होती है हमारी अब तो। फिर थोड़ा ई भई कि तोहरे बारी भैया के कोनो गाली गलौज करता, देखा थोड़ा समझा, तो भैया कहें चला आवा स्कूल में ही, तो हम अपने घरे से स्कूल में, स्कूल निकला रहे, त्रिलोकपुर में स्कूल है, तो हमरे पीछे लगभग 10-15 गाड़ी रही। तो हम प्रोफेशन हमारी है सिंगिंग लाइन में, तो हम सोचे फैन वगैरह है हमारे। जी। तो 10-15 गाड़ी, तो हम गाड़ी रोकत ओकत ना रहे, हम कहें ना भाई समय बेकार है। फिर सामने लगभग 10-15 जने रहे, तो उनमें से तीन चार जने के हम पहचाने, हमका आवाज दें, तो हमारे पुराना साथी रहे, तो हम सोचे दोस्त यार हैं, तो चला गए। तो वहाँ पे जब गए ना, तो हमका जाति सूचक अहिर चमार, जो हमरी टीम में एक दो लड़का हरिजन है, तो कहें अहिर चमार कुत्ता उखाड़ लेबा ई बा। मतलब हमका एक बार वार करें, फिर लेने हमका अमन सिंह पकड़ ले हैं, वह मारे, और फिर हमरे सिर पे लगातार तीन चार दाएं, पता नहीं का रहन, पीछे से लगातार भट भट, फिर ओकरे बाद हल्का कालापन हो गया शरीर में, तो फिर ये हमका गाड़ी सिखावत हैं, हम भाई गाड़ी ले रहे, गाड़ी चला ना पाए थे भाई। तो मतलब जहाँ जाए के रहा तो लगभग यहीं भी तो खाली जगह पे हम चलाए थे। तो ये भाई हमका बचाव बिना निकले, तो इनके हाथ तोड़ दे हैं। और एक लड़का जौन रहा थे, ओका थाना में बैठाए आए, ओका, वो इनके छोटा भाई आए, आपन हमसे मिले कि आओ संजय भाई से, मतलब आवत रहा थे बीचे कूचे, ओका गाना सिखाई थे, हम गाना गाई थे, तो हमसे आवत सीखे। तो एक भाई रहा हमारे, वो इनका लेके गा, हमका के लेके गा, हमका ना पता है। बाकी मौके पे बेहोश थे आप? मौके पे हम बेहोश हो गए। हमका इतना याद है कि भाई का मारत रहे हैं, हमका एक जने गाड़ी बैठाए कोनो मोटरसाइकिल पे। दोनों जने बेहोश हो गए हैं? नहीं, हम बेहोश हुए, इनके ना पता कैसे ना कब आए, हमका ना पता। और उसके बाद फिर लगभग हम आधा एक घंटा बाद होश आए, तो थाना पहुँचे। तो हमारे थाना लगभग गाड़ी में एक सैमसंग फोन वो मिला है, एक आईफोन रहा लगभग 1,20,000 के, और 95-96 हजार रुपया रहन, जौन कि हम भैया का आवत रहे, वहाँ से 30-35 हजार रुपया दिए। पैसा छीन लिए? नहीं, अब मतलब मारे हैं, वही में से केहू लिए है पैसा। हम बेहोश हो गए ना, गाड़ी में से के ले गया, ये हमका ना पता, मतलब एग्जैक्ट ही ना बताओ कि के ले गया, लेकिन वो नहीं सब जने केहू ले हैं।